हो लागी मेकअप के धुआं मड़िया हो जाई, हो लागी मेकअप के धुआं मड़िया हो जाई, लागी मेकअप के धुआं मड़िया हो जाई। हम गोर बानी राजा करिया हो जाइब, हम गोर बानी राजा करिया हो जाइब, हो हम गोर बानी राजा करिया हो जाइब। अरे हमार जिज्जी, ई कुल का करती हउ तू बैठ के? अरे नैहरे जाए के बम्पर तैयारी करत हउ, बम्पर। हाँ, और का रे ललकी दखिनाही, ते जान ना सकत है हमका केतनी खुशी बा नैहरे जाए के ताई। आए बहिनी, हम सज संवर के ना जाबे, त टोला पड़ोसी, गाँव देश, हित मित्र, सखी सहेलर, बहिनी थुक्का हमका ओरवाई देइहैं, जानू। देख रे, देख ललकी दखिनाही, हमार मेकअपवा ठीक लागत बा कि नाय? हम सुंदर लागत ही कि नाय? बोल रे, मने हमार मेकअपवा ठीक ठाक से भय बा ना? हम सुंदर लागत ही ना रे ललकी दखिनाही? हाँ, हाँ, बड़की जिज्जी, बहुत सुंदर लागत हउ। यही नाते पूछ लेत बाटी न रे कि बहिनी नैहरे जाए के बाटे, और चार मनई देखिहैं त का कहिहैं कि दुल्हनिया के बहिनिया कुछ पहिर ओढ़ के आई ना, ना सज बज के, वैसे चली आए पप्पा के लिए ड्रेस। हाँ, तो सहिए कहत हो तू बड़की जिज्जी हो। अच्छा बताओ रे, और कजरा उजरा तो नाहीं कौनो कमी बा, लिपस्टिकिया उपिस्टिकिया मा? कहा तो और पाउडर वाउडर तंची लगाई ले, लिपस्टिक उपिस्टिक बढ़िया गहबर के। अरे मोटकना, अबहीं बहुत कमी बाटे, लगाई लिया। कहा तो लाई के एक ठी मौनी मा पिसान दे देई, मुँहे भरे में देही भरे में चोपड़ी लियो। आ चूल्हे पर के तउआ उठाई लाई, पूरा अँखियों लगाई लियो, अँखियों का है, पूरा मुँह भरे में चोपड़ी डारो, पूरा मुँह भरे में करिखा पोत डारो तू, और सुनर लाग जाबो। माने कब से तैयार होत है हथिया, हथी नंदनवा, हथिया का सुनऊ। मोटका भैंसिया, अबहीं तहार तैयारी नाहीं खतम भय, आय? केतना तैयार होबू तू? माने कि पूरा गाँव भर गहना गुरिया ला के तोहका दे दे, लदिया तू भैंसिया से। लागत बा दुल्हनिया तुहिन बने वाली हो, तुहिन चौकवा बैठबू का, आय? स्टेजवा तुहिन जाबू जयमलवा करे, मोटका भैंसिया। सेनुर दनवा तोहरे होए, जो एतना टिक मटिक करत हो तो भिन नहीं से बैठ के। एक तरिन नाहीं घुसकाए हो, एक तरिन। बतावा, ऐसे को मेहरारू हैं? अरे अम्मा, तू खनवा पियनवा खाऊ? हाँ, मोटका भैंसिया, जौन परस के तू दियो है दू थरिया हमका, उहे खाएन। बतावा बहिनी, नैहरे जात ताई, ए भिनहिया से तैयारी करती हैं, अबहीं इनका तैयारी ना होए, जानो भैया के मेकअप ना होए पावा। पता नहीं कौन मेर सजाई तुलाई करती हैं ये। नोखे में नहीं नैहरे जात हैं, और क्या नैहरे नहीं गवा लागत बा, हम नैहरे नहीं जाई थी। भिनही भिनही उठ के थरिया पे पेल लिए हुई हैं, ओकरे बाद बैठ के मेकअप करत हैं, मेकअप। एनही के सेनुर दनवा होए आज। अबहीं कुछ कोर कसर बा, आय? कि होए बा तहार तैयारी? नहीं अम्मा, हम तैयार होई गए हई। उ तो देखाई न पड़त बा हमका, लसी हऊ मार नीचे से ऊपर तक लइके। अरे मोटकनी तैयार भए? का रे अम्मा, मोटकनी कहाँ गो? कभी नहीं ये कह रहे हैं तैयार हो जाओ, लेके चलो, छोड़ आओ तो का। हरियन देखा भैया, उ के हुए उ? आय? का रे अम्मा, ई कौन हुए? ई कवन हुए रे अम्मा? ई? अरे, ई मोटकी पतोहिया नाई हुए रे। भुलाइ गयो का बेटउआ? मोटकी? ई हमारा मोटकी हुए? इतनी सुंदर मुन्नर लागत है कि कद्दू बप्पा हमका पहचानी नाई पाए। हाँ, हाँ, कद्दू बप्पा, हम तोहरे मोटकी होई। ई बतावा गदहिया, इतना देर होत बाटे, हमें सोचे रहन भिनहिया छोड़ के चला आओ, तो हियाँ बैठ के तू 10 घंटा से मेकअप करत लपटियानी हो। जरा और नाई मिला रहा है, तंची और पोती ला, अबहीं कम माखी हमका जरा। जैसे लागत बा मरकहवा बैल लागत है वो बैल। तो जब हम मरकहवा बैल लागत है ना, तो जाओ, तू चला जाओ अकेले, हम कहूँ ना जाब अब। अरे दादा रे दादा, वैसे इतना देर होत बा, ई मोटकी और मारे भोर कई दे। अब ज्यादा गुस्साई जाए तो जाबो नाई करे। लाओ भैया, मनाई दनाई ले तंची। अरे हमार मोटकी तो गुस्साई गए, गुस्साओ ना रे मोटकी, हम तो ऐसे हंसी करत रहन हैं। आ ताई तो एकदम कटरीना कैफ लागत है, कटरीना कैफ। चुप रहा कद्दू के बप्पा, बताई देत हई, झूठे हमार तारीफ तो किहो जिन, जाने ना, अबे अघवाई दियब तुहका। अरे नाही रे कद्दुआ के माई, हमरे ऊपर ना विश्वास हो तो माई से पूछ ले हमरे। अरे रे अम्मा, अच्छी ना लागत बा तोर मोटकी पतोहिया? अरे हाँ रे बनवारी बेटउआ, अरे एकदम हीरोइन लागत बा आज मोटकी, हीरोइन। हाँ हो जीजी, एकदम हीरोइन लागत हो। क्या खूब लगती हो, बड़ी सुंदर दिखती हो। क्या खूब लगती हो, बड़ी सुंदर दिखती हो। फुरा हो कद्दू के बप्पा? हाँ रे मोटकी। बड़ी खूब लगती हो, बड़ी सुंदर दिखती हो। फिर से कहो, कहते रहो, अच्छा लगता है। जीवन का हर सपना अब तो सच्चा लगता है। ना कजरे की धार, ना मोतियों का हार, क्या तुमने किया सिंगार, तुम तो मेरी मोटका हो, तुम मेरी मोटका हो। जा कद्दू के बप्पा। अरे बड़की जिज्जी, आज तो बड़े जने तुमका देख के एकदम खुशम खुश होइ गए। हाँ रे दखिनाही, पूरे बड़े जने देखा केतना खुश लागत है बड़की जिज्जी के देख के गोल मटोल। बड़की जिज्जी गजब का, गजब का एकदम रानी सरंगा लागत है, रानी सरंगा। तोहने गजब है रे।